तो चलत ही हमरे सब भैया पियरा दावे, गेहूँ दावे, तो आप सब जानत है, वही वाले थ्रेसर से पियरो दावे चलत ही। अब दिखाई आप सबका। तो देखा, खेते में काट के इसे छोड़ दीन गे रहन, अभी सुखाई गया बाटे, एका इकट्ठा कीन जात बा। बाकी थ्रेसर चलत रहे, हम सब थोड़ थोड़ लावत रहब। अब ना भैया, एका काट के लइ जाइत घरे, फिर और सुखाए के इंतजार करे के पड़त, फिर एका पीटा, ओसावा, पंखा चलावा, बहुत ज़्यादा झंझट रहत। अब यह देखा, ज़्यादा से ज़्यादा 25-30 मिनट में निमुक गए, पूरा खत्म। तो बड़ा सुविधा होइ है। आप सबके हियाँ पता ना थ्रेसर से दमावत जात है कि नाय, दमावत जात होगा तो कमेंट में ज़रूर बताया एक दाँव। थोड़ा बहुत ओसावे के परत है, बाकी अब हमरे हियाँ गेहूँ ना भवा। पंखा उंखा से नॉर्मली ओसा उठत है। देखा, थोड़ा बहुत कूटी आवत हवा, दिखाया। मान चला, दुई बोरिया में से आधी बोरिया तोहका कूटी मिली, बाकी सही है, बहुत अच्छा सुविधा बा, आधा घंटा में कुल काम खत्म। तो आप सबके हियाँ पियरा दमा जात है कि ना थ्रेसर से, कमेंट में बताया।